जब कुल प्लान फेल होइ गए, तब भैया फुलगेना से पूछन, "अब का होई?" तब वह कहत ही, "कल्लू, तुम डरते बहुत हो।" हम कहन, "एक बात सुनो, डरते तो हम किसी के बाप से नहीं हैं। मैं सिर्फ डरता हूँ तुम्हारे बाप के जूता और लात से।" अब वह चढ़ाइन हम्मे दुई चूड़ी, दुई पिन, हमहूँ चढ़ के भैया एकदम आग बबूला होइ गएन। हम कहेन, "भैया कल्लू दबिहैं नाई, चाहे मूड़ी कटि जाए, चाहे गर्दन कटि जाए।" हमहूँ गएन भैया जोश में एकदम। हम कहूँ, "आपकी लड़की से मैं भी बेइंतहा मोहब्बत करता हूँ। क्या आप हमें चिता लगाने वाले बच्चों के मम्मी का आदमी बनाओगे?" भैया, अब हम का बताई, थोड़े देर तक तो फुलगेना के दादा कंफ्यूज रहिन। ओकरे बाद भैया उठाइन सोटा, कहिन, "मारब कलुआ, तोर खोपड़ी फाट जाई।" कहे लागे, "ससुर नहीं के, नवई में तीन बार, 10वीं में पांच बार, तू फेल भा हो।